बाती बाती पे नहीं डांटल जाला, जाके गूगल से पूछा रजऊ, मेहर कैसे राखल जाला। जाके गूगल से पूछा रजऊ, मेहर कैसे राखल जाला। हे मोरी मैया, काहे हंसत ह रे ललकी दखिनहिया, का भई गे बापई? ये हमरी जिज्जी हो, मने आज नया साल हुआ है, पहिले हैप्पी न्यू ईयर नाई बोलू, हमारे जिज्जी हर साल ये happy new year, new year बोलत रहे, टू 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 बोलत रहे हुआ है। अब की नाई बोलू, हमारे जिज्जी डायरेक्ट गाना गावत है यू। का करे ये हमारे दखिनहा बहिनी, हमरे ना झिनकुआ के बप्पा का बड़ा याद आवत है। पिछली साल रहे नया साल का ना, तो अब का कही, एक नया नया साड़ी दिलाए रहिन, नया लिपस्टिक, काजर, टुकुली, ओठलाली, सब कुछ दिला रहिन हमारे झिनकू का बप्पा। अब घुमाए ले गए रहिन, होटल पे खाना खियावे ले गए रहिन। हाँ, बहुत हमारे सेवा सत्कार करे रहन, यही नाते हमरे उनके याद आवत है, जानियो। हमरे तरफ से दुनू जन के हैप्पी न्यू ईयर। हे मोरे जीजी, घसियटू पतोहिया हो हमारे जीजी, दुल्हनिया जो नई नवेली आई बारी मोरी मैया, जवन मेरे साज धज के सुबह में हमारे जीजी पकवान बनाए रही, ओ जैसे ससुरा ससुइया मर्दवा उठिस ना, जैसे हम देखत रहन है, सबके गोड़ धैरा था हमारे जीजी, कही happy new year, happy new year. हमारे जीजी हम कहन धन्य भगवान, घसियटू धन्य होइ गए, ऐसन पतुआ पाई के जिंदगी सुधर गए इनके सबके। पतुआ का मिली ना, हमारे जे लक्ष्मी हो, लक्ष्मी घर के। और का हमारे दखिनहा बहिनी, भगवान करे हर बिटियन के ये अंदर संस्कार गुण रहे, लेकिन आजकल के जमाने की बिटिया बहुत खराब होइ जात हैं। लहंगा लुगरी पहने के ढंग नाई है दादा, जवन मेर चलत है न, हमरा तो देखे लाज लागत है, कही तो हे भगवान, ई कुल देखे से पहिले काहे नाई हमें उठाए ले चले। हे मोरे जीजी हो, आओ, इतना कुली नमकीन, समोसा कुल मंगाए हो, खाबो करबू? ए हमारे जीजी, नया साल पे कौनो रंगहीन बेहतरीन हमारे जीजी ऐसन गाना गाय देना कि 16 बरस याद आ जाए हमरा सबका ना जीजी हो। 16 बरस में कुंवारी खड़ी थी, घूंघट में नंग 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 करी थी छोरी छोरा, ए छोरी छोरा तने के के दे। ए हमारे जीजी, एक एक गाना बनाए ले ना बतिया बतिया पे कि का बताई। ये मोरे जीजी, सब जनी ठीक ठाक हैं ना, लड़के बच्चे ठीक हैं हमारे जीजी? अब बोल दी अपने बूढ़ा से कि ललका बहिनी कहत रही हैप्पी न्यू ईयर। ठीक है बहिनी, बोल दियब हैप्पी न्यू ईयर, टेंशन ना ले, सबसे बोल दियब। ए हमारे जीजी, घूमे नहीं चलबू दादा, नया साल हुआ है। हमारे जीजी नया साल पे चला तीनों जनी कहूँ घूम आवा जाए, अपने अपने सबके मर्द नाई है निया, तो चली तीनों जनी घूम आवा जाए, मौज मस्ती के आवा जाए, मर्दन से ऑनलाइन पैसा मंगाए के ना, फोन पे कई के ना, खा पिया जाए, मौज उड़ा लेवा जाए, जो पसंद हुए ना, और पसंद के अपने मारे नहीं चाहिए हमारे जीजी हो। जवन पसंद का झट सा ले लिया। हाँ, आज ले रहबो ना तो जाने सलिया भर निक निक सामान लेबो जाने जीजी। यही नाते हमहू समोसा बहुत हमार पसंद है, यही नाते समोसा लइके बैठी है। तब ऐसे साल भर समोसा खात हमार जिंदगी बीत जाई बहिनी। हे हमारा जीजी, ई कुल बात हटाओ जीजी, गौ नहीं गौ तू एकदम दिल खुश हो जात हमारे जीजी हो। अरे दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ बा अंगनवा बोलाई कैसे, पिया ठाड़ बा अंगनवा बोलाई कैसे। अरे दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़ बा अंगनवा बोलाई कैसे। चूड़ी खनकइबे त सासु जान जइहैं, चूड़ी खनकइबे त सासु जान जइहैं। अरे माथवा के टिकुली देखाई कैसे, पिया ठाड़ है अंगनवा बोलाई कैसे। जेठानी जान जइहैं, पायल बजइबे जेठानी जान जइहैं। अरे ओठवा के ललिया देखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। ओठवा के ललिया देखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। फोनवा लगइबे देवर जान जइहैं, फोनवा लगइबे देवर जान जइहैं। अरे रेशमा के चोलिया देखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। अरे रेशमा के चोलिया देखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। मरबे सान करिया ननद जान जइहैं, मरबे सान करिया ननद जान जइहैं। घूंघटा उठाई के देखाई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। दिलवा के बतिया बताई कैसे, पिया ठाड़े अंगनवा बोलाई कैसे। कैसन लागो हमार गाना ललका देखना बहिनी नया साल पे? ए मोरे जिज्जी, एक नंबर के गाना गाऊ जाने भगवान, दिल खुश होइ गया। पूरा गरमाहट होइ गया। जाने भगवान का थी ललका देखना बहिनी, अगर हमारे झिनकू के बप्पा होतिन ना, राम जाने दीवाना होइ जतिन फिदा ही गाना पर। जब हम उनके गोड़ वोड़ दबाई ना, तब यह दुइ चार गाना जौन उनका पसंद बा ना, काहे यह हमारे झिनकू क अम्मा जब तक गोड़वा दबाते तब तक सुनाई देना, तब तू सोए जब तुहार खाली नकिया बाजी। भैया बाबू लोग, हमरे पूरे फैमिली के तरफ से आप सबके, आपके पूरे परिवार का हैप्पी न्यू ईयर, मुबारक हो नया साल, भगवान अच्छे अच्छे राखे रहें।